नमस्कार दोस्तों, अगर आप लोगों ने हवलदार बेरहम सिंह का पहला पार्ट देखा है तो दूसरा पार्ट जरूर देखिएगा। आइए देखते हैं। चल बे। साहेब, छोड़ दो हमें। साहेब, हम चोरी न कीन है, साहेब, हम चोरी न चल बे, चल। राम हो, ओ राम हो, भगवान हो, ओ भगवान, ओ राम। 4 घंटा होइ गए, मरिकटऊ हैया खाए नहीं, हैया बटोर लइ जाए, और बुढ़ऊ मरे जात है, अभी तक आए नाहीं है। अब बताओ, मेहरारू जन हम का करी, कहाँ चली जाई? दुलहिन, क्या का गरियावा सरापति हो? गरियाव सरापव ना, हवलदार पकड़ लइ गया है, लायक राम कही हैं। काका, वह हमरे कौन चोरी चमरई किया रहे, कौन डकैती डाले रहे, तो हवलदार मरिकटऊ उनका काहे पकड़ लइ गए? पकड़े लिहे जात रहे दुलहिन, तो हम उनका देखा तो, लेकिन ई नहीं जाना काहे पकड़े लिहे जात हैं। अब बताओ काका, हम का करी? उनका हवलदार पकड़ लइ गए हैं और हम घरे अकेल मेहरुआ का करी? हम मेहरारू जन कहाँ चली जाई, के चिरौरी करी जाए? ये बीमार पड़े हैं और इनका दवाई करवाई है कोई नहीं है, उनका हवलदार पकड़ लइ गए हैं, का करी हम? मतलब लड़का हमार बचपन से आज तक खैरा कब्बो तोरे लायक है। बताओ भाई, बताओ भाई, हमें लड़का का हवलदार काहे पकड़ लइ गए? अब हम ना बचबे भाई। बचो भाई, काहे, का बात है? काहे ना बची हो? ए भैया, काल सवेरे से हमरे खांसी, जुकाम, बुखार, ठंड बहुत लागत है भाई। हाँ, हाँ भैया, ठंड बहुत लागत है। पाँचू भाई, घबराओ ना, सब दिन यक्के मेर के नाई होत है। जस तोहार पहिलवा रहा, वैसे फिर होइ जाई। काका, कौनो जुगाड़ करो, ले जाओ दादा के दवाई पानी करवाओ। ठीक है दुलहिन, फिर हम कौनो उपाय सोचित है, पाँचू भाई के दवाई करावा जाई का है ना। अब हम अब जाइत है। ए भैया मुकेश, यहाँ आओ। हाँ चाची, का? देखो हमरे भिनगा कहाँ है, दिन भर से ही होइगा गायब है, को जाने कहाँ है, देखो तोरे बाहर हैं। बुला ले। हे भगवान, कति जाए, कति गयो, कति गयो, कति गयो, कति गयो, कति गयो, कति गयो। भिनगा तोहर अम्मा गोहराइन ही। हमार अम्मा गोहराइन ही? हाँ, तोहरे अम्मा गोहराइन ही। तो? हाँ, तोरे पप्पा के हवलदार पकड़ लइ गया है। तो हमरे पप्पा के तो हवलदार पकड़ लइ गया है, तोहरे पप्पा के तो हवलदार पकड़ नहीं लइ गया है। तो बुलाइन ही तोहर अम्मा। जाओ, जाओ, बुलाइन ही है अम्मा, दिन भर बुलावा करती है मारे अम्मा। जियो, हमें का करे, हम बताए दिए ना। हाँ, दिन भर अम्मा, लेओ खेलो। दिन भर अम्मा बुलावा करती। ज्यादा परेशान ना हो, काका गए हैं, सबका बुलाए ले हैं, उते हुई हैं, अब तोहार दवाई पानी करवावे ले जी। चाची के ना गोहरावा, बैठे गोटवा खेलते रहे कि हम चलो तो कहीं नहीं भाई। यही दहिजरी पुतहु और जीव खाए हैं। भैया, साइकिल घुमाओ, पाँचू भाई के हैं, लादो, ले चलो, दवाई करावे। बाबा राम हो। घुमाओ साइकिल भैया। बाबा राम हो। बैठाओ, पाँचू भाई के हैं, ले चलो, दवाई कराई लाई। चलो, चलो। राम हो। चलो बाबा, तोहार दवाई कराई। चलो बाबा, ले चलो भैया, पकड़ो तो इधर। ले चलो, बहुत परेशान है बाबा। चलो उठाओ। चलो, उठो। उठो बाबा। हमको भले खतरा है अभी। उठाओ। अरे राम हो। उठाओ, बाद में पकड़ा दे बाबा। अरे राम। काका, हमहू चली सथवा? नहीं दुलहिन, तू ही घर देखो, और हम लोग दवाई कराए लिहे, आइत है। ठीक है काका, जस हाल होई तस बतायो। अरे राम हो। अरे राम। अरे राम। अरे राम। अरे राम हो। अरे राम हो। दुलहिन, दवाई कराए लाइन है। अब ले इनके दवाई पानी खवाओ पियाओ, खा पानी देओ। अब हम जाइत है लायक राम कहे वहाँ से छुड़ाए लेबे, अब वही वहाँ से दवाई यही पे जौन लिखिन है डॉक्टर। भगवान हो। दादा, कुछ पिरात है कि नाहीं पिरात? नहीं भैया, ठिकाई गए हैं, कब ठिकाई। ठिकाई गए हैं कुछ? हाँ भैया। वही का। ले फिर आ गए। तेरे को क्या लगता था कि नहीं लौटेंगे?